दाढ़ी वाढ़ी पोंछ के तो चिक्कन होइ गए, एकदम चमके लागी। बप्पा हमार घर मा पहुँचे हैं तो निकले के नाव नहीं लिहे कि चली, दियर हुवत है, अब यहाँ इतना दियर हुवत है। बप्पा! अरे हाँ, हाँ भाई, कंजूसी ना करबे, तू परेशान ना रहो। इकलौती तो बिटिया ही हमरे, अब वक्का खत्ती जो इतना कंजूसी करबे तो मने हमरे जिए लानत है। इतना धन दौलत का करबे जब ओकरे बियाहे में ना लगाए पाई? तू तनिको भर चिंता ना करो, जाइत हम बढ़िया से बढ़िया सामान बुक कराइब। हाँ, का हो, तू का पर्र पर्र करत हव, आय? चलित है, काहे परेशान हो? गड़िया पोछो? पोछ गए, अब ना तुम्हें देर हुवत है, तब इनमें तो कहत रहो बड़ा देर हुवत है, हमें जल्दी ना आया आवा भैया, पता नहीं कहाँ चाय पिए चला गए तो अत्त कह दो। अच्छा ठीक है, ठीक है, पोछ के तैयार करो, नीक भाई। चलो, हाँ। चलो बैठो, ड्राइविंग पर बैठो। चलो। हाँ, बैठित है हम। हैं? सेठ जी पाए लागी। का है नवा राशि? कहाँ भाई इतना परेशान जात है? अरे सेठ जी का बताई, परेशानी के बातें है। बिटिया के बियाह ठाने हन ना, तो उहे बेड मसहरी खत्ती परेशान रहेन। अब उ कहाँ बढ़इन के लगे दौड़ दौड़ जाइत है, कहत हैं भैया बनाए देबे, लेकिन दाम सेठ जी बहुत मांगत हैं। अच्छा, अच्छा, अरे तो चिंता काहे करत हो? और बढ़इन के चक्कर ना लगाओ बाबू, हम बहुत बढ़िया जगह जाइत है, और जो हुआँ ताल बैठ गए तो तोहरो बुकिंग कम से कम मा करवाई देबे, सारा सामान पाई जाबो। अरे जो ऐसन होइ जा सेठ जी तो आपके बहुत बहुत मेहरबानी होत। ठीक है, ठीक है, हम अब्बे फोन लगाइत है पहुँचे के बाद, ओकरे बाद चला आयो। ठीक है सेठ जी, आप बताइयो फोनवा लगा के तैसे हम पहुँचब। अच्छा ठीक है, जाओ, जाओ, पाए लागी सेठ जी। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। काम बन जात तो ठिकाई जात कम दामे में यहाँ। अरे, ये पूरा बजरिया छोड़ के कौने बियाबान जंगल में यहाँ ले आया हस रे? बियाबान जंगल में ना लाहन। हैं? बजारी में जाबो, 6 लाख में सामान मिली। अच्छा। हियाँ आए हो? हाँ। हियाँ दुकान दिखात है सामने। हाँ, एक ठो दुकान दिखात तो है। दुकान पर जोन अदर दुकान ही 6 लाख में मिली, यहाँ 2 लाख में मिली, गाड़ी खड़ी करी, हाँ? चच्चस मिलाई। अरे, इतना सस्ता? तब वैसे थोड़ी ना लाहन हियाँ। अच्छा। हाँ, अब उतराओ, चलाओ। अच्छा, अगर ऐसन बात है तब तो भाई बात बन जाई, पैसा भी बच जाई और काम भी होइ जाई। हाँ, तो पैसा तो बचबे करे, वैसे थोड़ी ना लेके हियाँ आए हैं। अरे टोपिया तो लगाए लो, टोपिया। ओहो, क्या बताऊँ। अच्छा ठीक है, ठीक है, ठीक है, चलो मिलवाओ हियाँ, सामान देखवाओ हमें। सामान तो बढ़िया रहत है ना? अरे बहुत वर्ल्ड क्लास सामान रहत है, एकदम फर्स्ट क्लास। अच्छा, अच्छा, ठीक। देखो तो सामान अंदर आए के। अरे हाँ, हाँ, बाबा गा है तो देखा ही जाई भाई। आओ, देखे तो गेट चमकत है कि नहीं? हाँ, हाँ, खर्चा करे हैं, करे हैं, खर्चा करे हैं। अब सामान भी ठीक ठाक दिखात है, कहाँ गए दिखावे वाले? बढ़िया बतावत है, इतना तगड़ा शोरूम बना है, बढ़िया का बतावत हो। ओहो। दिखावे वाले वहाँ खड़ा है, आओ। आओ भैया, आओ, आओ, आओ। नमस्कार भैया। नमस्कार चाचा, नमस्कार। का हाल चाल है? है, जैसे भैया, अब बिटिया के बियाह ठाने हन, तो हमका चाही भाई बेड, मसहरी, सोफा और फ्रिज, कूलर, जौन दुनिया के दुनियापन होत है, सब मिल जाए चाचा, सब मिल जाए आपका। कहूँ जाए जरूरत ना है, सब सामानवा यहीं मिली। अच्छा। हाँ, और हमसे नीक कोई सामानवा बजरिया में नहीं दे पाई है। हाँ। सब सामान तो ऐसा है बाबू, ऐसा है तो दाम बताओ कि का है, कैसे है, तब तो समझ में आई। चाचा, पहले सामानवा देखो, दमवा कुल बढ़िया बढ़िया है, सामानवा वही सब से, और सब सामानवा ए ग्रेड का है। अच्छा, ठीक है, चाहे कम कीमत के लियो, चाहे ढेर कीमत के लियो। सामान दिखाओ, सामान दिखाओ। सामानवा देखो चाचा, ई सोफा है। हाँ। यहू में सोफा है, 5 सीटर में है। हाँ, हाँ, हाँ। या ई देखो, बड़का सोफवा है, महाराजा वाला। हाँ हो, सोफा तो बड़ा बढ़िया है। हाँ। अरे, ई तो, ई बड़ा नीक है ई हो। या देखो, या खुलत है चाचा, देखो। रख लियो वहाँ। सब धरे रहो। हाँ। एम गिलासा, होल्डर सब लगाए रहो। सोफा बढ़िया है। और सामान दिखाओ, बेड मसहरी दिखाओ। चाचा, ये बेडा देख लो। हाँ, आओ। ओहो। हाँ, हाँ, बेड देखो चाचा, ई बेड है, या महाराजा बेड, बिस्तर, चदरा, तकिया, जवन चाही, कुल यहीं मिल जाए। देखो हो, देखो, देखो। हम तो देख के गइबे करे, हम तू देखो, देखो, वल्ल के चेक कर लो, हम चेक करके गए हैं कल ये। ओहो, अब हमका नाय वल्ले क है, लेकिन भैया सामान तो हमका नीक लागत है। अब ऐसा है, बेड होइगा, दिखाई दियो, अब या और सामान दिखाओ। या वॉशिंग मशीन देखो, वा फ्रिज लागे, या कूलर लागे, एक मेर नहीं, बहुत मेर का है चाचा सामान। आराम से छुओ भाई, टूट जाई, दाम भरे के पड़ी। अच्छा, अच्छा, ठीक है। हाँ। नहीं, नहीं, सामान तो नीके नीक देखात है बाबू। हाँ, कंपनी वाला सामान लागत है हो। LG हुआ, LG। LG है, हायर का है, वोल्टास का है, व्हर्लपूल का है, कुल कंपनियां मिली चाचा ये। मने कुल कंपनियां नीके होत है ना? सब कंपनियां नीक है, सब ब्रांडेड कंपनी है, बढ़िया बतिया ई है। अच्छा, अच्छा, और गारंटी वारंटी? सब चीज के गारंटी है, इलेक्ट्रॉनिक के गारंटी अलग है, बेड के गारंटी अलग है। अब बेडा तो हमार 10-10 साल के गारंटी है, टूट जाए, मोच आ जाए, कुछ हो जाए। 10 साल के गारंटी? 10 साल गारंटी सोफवा बेडा के। तब तो बढ़िया चीज है। हाँ। ई दुकान पूरे पचपेड़वा में पहली बार हम देखा है। हाँ, तो ये इलकवा के देख के तब एका खोलन है दुकनिया। अच्छा। हाँ भाई, हम मनई गारंटी होत है। ओहो, अब मनई का गारंटी, आज ना है, काल ना रही है। 10 साल का गारंटी है, अब का लेबो, कोई घर ले लेबो, कहा तो ई शोरूम तोहरे नामे कइ दे। ना, ना, शोरूम हमका ना खोले के, हम सुतही सेठ अपने वही से काम चलाए लेइत है, हमका शोरूम के जरूरत ना है बाबू। तो दाम वाम पूछो। हाँ, तो ऐसा है बाबू ना, अब सामान तो हम देख ही लेन, लेकिन हाँ, फ्रिज दिखाई दियो हमका। फ्रिजिया बड़का वाला दिखाई। हाँ, हाँ। छोटका, बड़का, मझिलका, कुल यही मिली। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ। देखो, यह देखो चाचा, यह दुई दरवाजवा वाला भी फ्रिज यही मिली। हाँ। कहूँ अलगे ना जाए खाए। अरे, ई तो बड़ा बढ़िया काम होइ गवा। तो ऐसा है बाबू ना कि सामान तो कुल बहुत सही है, अब हम्मे खरीदे के रहा भाई, बर्तन वर्तन भी देख रहा था। अरे तो चाचा, सब यही मिल जाए, कहूँ अलगे जाए के जरूरत ही ना है। आय? हाँ। अरे, बर्तन वो यही मिली? सामानवा, बियाहवा में है बिटिया तुका जितना देखे, कुल यही मिली, कहूँ अलगे ना जाए के। अब मने जैसे और इलेक्ट्रॉनिक सामान होइ गवा, पंखा वंखा, तो वो कहाँ मिली? सब यही मिली। बेड मिल जाई, सोफा मिल जाई, मसेहरी मिल जाई, सिंगारदान, अलमारी, फ्रिज, कूलर, टीवी, एसी, कुल यही मिली, कहूँ ना जाए के। तो बाबू ऐसा है ना कि जान लो कि हम आए के अब्बे ऑर्डर लिखाई था, जाई एक ठो मोटरसाइकिल खरीदे के रहा, तनी मोटरसाइकिलिया देख आई। यही मिलत है, कहूँ ना जाए के। आय? वहाँ अपने हुए जावेद ऑटो सेल्स पचपेड़वा वाला। मोटरसाइकिलिया मिली? हाँ। ये जवन हीरो वाली एजेंसिया खुली ही पेट्रोल टंकी के बगलिया। हाँ, हाँ, हाँ। ये नहीं खुए। अच्छा। हाँ, वहाँ हमारा हो, मोटरसाइकिलिया यही मिली। हे भैया, तब तो बड़ा नीक काम करी। तो ऐसा है बाबू कि यहाँ आओ, दाम बताओ। हाँ, तो दाम जान लो चाचा। हाँ, आओ, आओ, कहाँ बैठा जाए? या यहीं बैठ जाओ, चाहे सोफा पे बैठो। अच्छा, अच्छा, ठीक है, आओ, आओ। ले आइए, बैठ के चेक भी कर लियो। हाँ, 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 चेक हो जाए यही बहाने। बैठ के चेक करो। हाँ, हाँ, चेक हो जाए यही बहाने। नीक है, कैसे बेकार है। हाँ। देखे रहो, जाने रहो, अच्छा, तब तो लेबो। हाँ, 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 तनिक बैठ के चेक करे दियो। देखो बैठ के, हाँ, बैठे हो। हाँ, हाँ, हो। हाय गुलगुल। अरे, बड़ा सही सोफा है। बैठो, अच्छा, बैठो तो दाम बताओ। या देखो, टेबलवा देखो, इतना बड़ा टेबलवा पूरे बजरिया में कहूँ ना पैबो। अब ये टेबलवा पे यहाँ शीशा सबे लगावत है, तो ये में उला शीशवा इहूँ लागी। हाँ। हाँ, ई कपड़वा यह नाते लागे कि और बढ़िया चमके। यह बात। हाँ। अरे बाबू, बड़ा नीक सामान दिखायो हमका। अब ऐसा करो, दाम बताओ, अब तब समझ में आवे। दमवा देखो चाचा। हाँ। दमवा तो कई मेर है। हाँ। हाँ, जैसे कि 40,000 में कुल सामानवा मिली। हैं? छोड़। अरे चुपा यार, 40,000 के सामान हम का करबै सेठ मनई? अरे तो सेठ मनई हो तो 51,000 वाला ले लो। यहूँ में कुल सामानवा, वही सामानवा यहूँ में है। अरे यार, हव तू निहायत बुड़बके आदमी। अरे मने एक बात बताओ, आखिर इतना धन बटोरिया हन, हमरे यक्कै बेटवा, यक्कै बिटिया, और ओकर यक्कै शादी जीवन में करबे, तो मने अब 51,000 के खाली सामान दे अरे चाचा, तो जब रुपयवा ढेर बटोरे हो तो 80,000वा वाला ले लियो। अरे यार, और महंगा, और महंगा बताओ, और महंगा बताओ, 80,000 वाला का करब? यार, ले लो 1,20,000वा वाला, एमे कुल नंबर 1 सामानवा है। हाँ। कुल नंबर 1 सामानवा, यह सोफवा मिली, वह महाराजा बेडा मिली। अच्छा। और वह 5 स्टार वाला वॉशिंग मशीन या फ्रिजिया मिली। ए बाबू, ऐसा है, यहू से महंगा हो तो कौनो बताए तब। यह से महंगा तो चाचा 1,90,000 में सबसे महंगा। हाँ। और सबसे नीक। अच्छा। कहूँ कोई फी ना लगाए पे, यही इलाका में बताई था ना। तो ऐसा है बाबू, 1,90,000 वाला बताओ। लड़का हमार कहत रहा कि जवन सामान बाहरे तुम्हें 4, 5, 6 लाख के मिली, उ हियाँ 2 लाख में मिल जाई। चाचा, अब तू तो 10,000 कम करवाई हो। सामनवा तू देखबो तो कहबो, हाँ, सामान मिला, दुअरवा धरबो, तो नतवे बतवे कहे, फलनवा सेठवा लावा है भैया, भले सुदहिया बटोरे रहा तो का। अरे, कुल रुपयवा बिटी में भी हम लगाए देता। ठीक है, ठीक है, ठीक है, अरे, बताओ बाबू, बताओ। महाराजा बेड मिली ओकरे सथवा। हाँ। अब महाराजा बेडा तो छोड़ो, 8 सीट जौने सफा बैठा, ई सफवा मिल जाए। हाँ, तो यह चाहबे करी बाबू। अब तू बताओ, एक देखे के बाद तहर मेहमनवे का कही, अरे कुल सेठवा कमाए धरे रहा भैया, लगाई दी बिटी वक बियाह, और ओकरे साथे छोड़ो, फ्रिजिया 5 स्टार, हाँ। वॉशिंग मशीनिया 5 स्टार। फ्रिजिया बड़के वाला मिली और ना, जो अलमरिया, दिखाया। अलमरिया बड़का मिली, स्लीपवेल के गद्दा और तकिया मिली। हाँ। जौन ब्रांडेड वाला होता, महाराजा वाले, जौन ऐसे ऐसे कूद कूद बैठत हैं। हाँ। बड़के बड़के होटलियन में देखे अच्छा है ना, तो सामान तो कुल तू हम्मे नीके देत हो, ई जान लियो कि आज तक जितना हमार नाव गंधान रहा कंजूस मक्खी चूस कह के, उ नाव यही लागे हमार बन जाई। अरे तो अब बन जाई चाचा, तू कहाँ हो? यहीं से सामनवा तू लियाओ। हाँ। और वैसे दुअरो ले जाए लगाए दियो, नतवे बतवे कुल के अखिया चौंधिया आ जाए कि हो कंजूस सेठवा इतना रुपया बिटिया बियाह हम लगाए दीस हो। अच्छा, अच्छा, ठीक है बाबू, बहुत नीक बात बतायो। जान लो कि 1,90,000 मा कुल चीज हम्मे बढ़िया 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 वाला, अच्छा। जौन बजरिया में कोई नहीं दे पाई है, कोई के हइये ना। तब तो बहुत इतना बढ़िया बढ़िया। तब तो बहुत नीक है बाबू। जानो त्रिवेणी के अलमारी, हाँ। नाव बिकात है ओकर। अच्छा। उ तुका में मिल जाई। हाँ बाबू, नाव तो हमहू बहुत सुने हैं त्रिवेणिया वाला बड़ा मजबूत होत है। हाँ। ओकर लगभग 20 साल के गारंटी है। हाँ, तब तो और बढ़िया चीज है। सेठ मनई हो, रुपया उपया धरे, बड़ा मजा रही। कोई काट वाट ना जैसे हम अपने लिए ना लेके बिटिया के दिए। अरे तो बिटियो सेठ है घरे करत होबो तो हाँ, हाँ, तब और का, मने कहूँ गरीब है खिया करबे हो। सेठ हो तो सेठ है हेर के तो किए होबो। तब और का। हाँ, तो वही हिसाब से सामनवा लियो। तब ठीक है, सुनो, कुल तो कुल है। हाँ। बिटिवा खिया जाई तो खाना वाना बनाई, सब सामानवा किचनवो खिए मिलत है। हाँ। तब का? किचन के भी सामान। अरे गैस ले लो, बर्तन, भगोना, प्लेट, चिम्मच, डिनर सेट, मारे टेबल पर सब बिछाई दो, बर्तन है बर्तन, 51 बर्तन, 101 बर्तन। तब तो बाबू ई दुकान बड़ा नीक है। और वही पैकेज में सामान खरीदे कहूँ ना अरे वही पैकेज में हम कुल कराई देब हम तहार। तब नीक है, अलगे ई बीस दुकान नाई भटके के रही। अभी जान लो, 2 लाख में हमें 10,000 कमे देक पड़ी। हाँ, 2 लाख में 10,000 कम लागी। और उ तो छोड़ो, हाँ। समय समय पे हमरे खियाँ ऑफरो चला करत है। हाँ। अभी बुक कराई दो तो और छूट मिल जाई। बाय? बाय का? ऐसा है बाबू, तो बुक करो फटाक से। लेकिन एक चीज और हम कहबे, जैसे देखो, भगवान ना बड़ी माया ओकर बहुत बड़ा है। हमरे गाँवे मा अब हमार नाम है मुरारी लाल, लेकिन उनहू के नाम मुरारी लाल है। लेकिन अब देखो माया कि हम्मे कितना बड़ा आदमी बनाई और उन्हें कितना गरीब बनाई दीन है। उनहू अपने बिटिया के बियाह ठाने हैं। अरे तो वनहू आवे, वनहू ले जाए, अरे वन्हे बहुत मेर सामान है, जे जस आवे ते ते सामान ले जाए। हाँ। हाँ। तो ऐसा है, चाहे 2 रुपया लावे, मुरारी लाल का फोन लगाई दो, कह दो कि आओ, जगह उगह बताई दिहो उन्हें। ठीक है? तो छोड़ो। हाँ। जे थोर आवे, गरीब आवे, स्वर्ग धन्ना सेठ आवे, हाँ। कुल मेर के सामनवा है। अच्छा, और अच्छा। जतना सामनवा कुलमा है। अच्छा। ई ना है कि तू अपने बिटिया के भगवाना देता तो वही ना दे पाया। हाँ। मनहू भगवाना दे। ए भाई, ई तो बहुत बढ़िया चीज है। का बात है, दबाव के हिसाब से हलुका गरु तो रही भैया। अरे हाँ, बात तो सही है भाई। जैसे थोड़ा दाम कम लागत है तो तनिक हल्लुक हो जी, लेकिन सामान तो पूरा रही। सामान सब रही, वनहू के दुअरवा भरा रही, तहरो दुअरवा भरा रही। तहरो मेहमानवा देखिए, वनहू मेहमानवा देखिए। ई काम, ई सेवा तोहरे बहुत नीक शुरू करे हो, ई जान लियो। चलो ऐसा है, ठीक है, एक बुकिंग तू करो हमार। तो बुकिंग चलो करा, कई दी था तुरंत हम। हाँ। सब लगा दिया ना आवत है। अच्छा, लगायो अच्छा। फोनवा? हाँ, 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 तो वनहू बुलाए लो, चला आवे, सामानवा बुक कराए दिया। ठीक है, और ठीक है। सामानवा कुल यही मिल जात है, कहूँ दौड़े भागे ना है। हाँ, हाँ, ठीक है बाबू, ठीक है, हमें नीक लागा। देखो, चाचा, यह दिखाई। हाँ? यह देखो, ई वाला गैस चूल्हा कोई दिया था बजरिया? शीशवा वाला हुआ, शीशवा वाला। चूल्हा। अब तीन तीन ठो है, दाल, भात, तरकारी, एक्के बन जाए, एक्के चक्कर में। नहीं, नहीं, सामान कुल तोहार नीक है, ई बात तो हम कहबै। हमने देखा था, तीन तीन ठो, मने दाल, भात, तरकारी, बिटिया के ज्यादा काम ना करे रहे, 10 चक्कर गैस में ना भिड़े के रहा है। सही बात है, हाँ, सही बात। तो ऐसा है बाबू, हमार बुकिंग लिखो और हमें ऑफर जौन मिलत है वोका दियो। अब ऑफर चाचा देखो, सामान तो सब बढ़िया बढ़िया देबै। हाँ, हाँ। सामान में कमी न पइहो। हाँ। और चाहे जकरे के पूछ पाछ तू लइ लो। हाँ। वही हमरे घर सामानवा नाहीं दे पइहैं। चलो ठीक है, तो ऐसा है बाबू, जान लो बुकिंग तू लिख लो। तो बुकिंग हम लिख लीत हन, और कहिया है बियाहवा का हमें बताइ दियो, तो जैसे औ तो छोड़ो, कुल सामानवा हम घरा तक पहुँचाइ देबै। अच्छा। आपन ट्रैक्टर ट्राली तुका ना लाग परी, हम घरा तक पहुँचाइ भी देबै। तब तो ये और नीक है भैया। ई खाली एक जने चलाए, घर के कोई चलाए। हाँ। आवे, बैठे, सामान निकरवाए दियो, लदाए दियो। हाँ। और जिम्मेदारी से पहुँचाए दियो, हमें ना है। तब ई काम तू बहुत नीक करत हो बाबू। ऐसा है, हमार तारीख लिखो, तारीख बताओ, तारीख बताओ। तारीखिया कहिया है भैया? तारीखिया है 23 तारीख का। हाँ, तो 23 फरवरी। 23 फरवरी कहिया तहार है? हाँ। ये ई कलमिया, अच्छा, या है। 23 फरवरी कहिया तहार है। हाँ। और ओका हम लिख लीत हन। हाँ। और तहार एका जौन थोर बहुत तोरे पैसा हो तौन दे दो, बाकी जब वही दिन आयो। थोर बहुत का कहा तो कहो तो ही लागे पूरा दे दे। आधा दे दो, तिहा दे दो, दे दो, ओकरे बाद जहिया आयो लदावे, तहियो कुल रुपया दे दियो, कौनो दिक्कत ना है पैसा। अच्छा, माने कि अगर हमरे पास जान लो कि 20,000 हुए, तो हम दे के बुक करवा ली। 50 हो, हम कहते हैं, जौन होए तोहरे आज, हाँ। तौन अभी दे दो, बुक कराई लियो, और जहिया आयो सामनवा लिए, बस वही दिन कुल दे के लदाई देब, घरे पहुँचाई देब, उतरवाई देब। हे बाबू, ऐसा है, इनके क्यूआर पे पैसा मारो फटाक से, हाँ, यही क्यूआर मार दो। बुकिंग करें झट से और चला जाए, फिर चलिए अब अपन सही है, फुर्सत में यहाँ अपन काम होई गवा है। होई गए, होई गए। होई गए, बस चाचा, ठीक है तब। ठीक है, तो बुकिंग जान लो, लिख लियो, हाँ, बुकिंगिया लिख लिया। तो ठीक है बाबू, अब चलित है ना। ठीक, ठीक, पर्ची चाचा। वर्ची देबो हम इनका। पर्ची अल पर्ची ले लियो, कोनो दिक्कत ना है। आई वाला तहर बुकिंगिया सामानवा भवा है। हाँ, हाँ, ये का ले लियो, का जाने तो रहो, गौन दिखायो तो कि है, ये कहाँ गवा हो, 1,90,000 वाला। यह है, ई कुल सामानवा मिली, फोटोइया तो फोटोइया है, सामानो लिखा है, कौन कौन सामान नहीं। गाँव में हल्ला किहो, गुहार किहो कि या सामान मिला। अरे नाहीं बाबू, हाँ। हमें हल्ला करे के जरूरत नाहीं पड़ी, सेठ खिया जाई वैसे पूरे गाँव हल्ला हो जाई। तो जाई तब देखिए, हल्ला पहले न करो कि लायन इतना बड़का सामानवा। बिल्कुल, बिल्कुल, कंजूसवा, कंजूसवा। हाँ, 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 बतावा जाई, बतावा जाई, हम लोग बतावा जाई। तो ऐसा है ना, सुनो बताई, अब ऐसा है कि हम निकलित है, थोड़ा देर होत है, और कहूँ जाए के, और हमरे गाँव मुरारी लाल गरीब वाले आवत है, उन्हें बाबू देख लिहो। मुरारी तो हम देख लेबै। हाँ। और मोटरसाइकिलिया लिए कहत रहे हो, अब तो बुक करा, ले लो, बुक करा दो। मोटरसाइकिलिया लेबै, लेकिन जब दिए के होई जइहे, तइहे ले जाबै। तइहे ले लियो। हाँ, हाँ। अभी तो पता होई गए कि यहीं मिली। बस सब सामान वहीं मिली, कहूँ अलगे जाए के जरूरत ना। चलो ठीक है बाबू, हाँ, ठीक है चाचा, हाँ, नमस्कार, नमस्कार, नमस्कार। नमस्कार भैया। बताओ, आधा घंटा नाहीं लागा है, पूरा सामान दिखाई दी। तब आखिर बढ़िया बढ़िया सामान आखिर हम लेके आए रहे यहाँ। हाँ, शाबाश, शाबाश। हाँ। जियो, चलो, चलो, अब घरे चलो तो। चलो। हाँ, चलो। सेठ जी, यह दुकनिया बताई ना, ये गड़ियो ये ही निकलत है मनो। सेठ जी, नमस्कार। चलो, अब ये बुक करवाई दीन तो चली, हमहू बुक करवाई दी, कहत रहे सस्तम काम होइ जाई। बहुत बड़ा दुकान है, ऐसा ना हो कि भगाए दिए हम। वैसे सेठ जी कहत रहे कि भगइहैं तो नाई। ए भैया, कोई हो? आओ चाचा, आओ, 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 कहाँ रहो? बहुत दूर भैया से मनो चला आवत हो। साइकिल से आए हैं बाबू, सेठ जी कहिन ना, हमहू के यहाँ सामान खरीदे के ना। चल, सामान वामान ले लो, कोनो दिक्कत ना है। बाबू, कोनो सामान बताओ, कुल कै कै रुपए के? हमें तो बहुत महंगा महंगा लागत है। कुछ ना है चाचा, महंगा होंगा है, सब सस्ता हियाँ मिलत है। अच्छा। बाजारी बहुत सस्ता है। अच्छा। हाँ, सामान देख लो, सामान जांच लो, परख लो जी। सामान तो कुल नीके है बाबू, अगर सेठ जी हमरे हियाँ बुक करवाए गए हैं तो ओकर मतलब सामान नीके है। हाँ, तो सामान ये सब नीके मिले। हमें खाली दाम बताओ बाबू। दमवा आओ, बताई दाम बताई देओ। दाम बताई दी थन। हाँ। सामानो तो देख वख लियो, तब दमवा जानो। सामानो दिखाई दो बाबू, सामान गरीब है, अनुसार दिखायो, गरीब आदमी है। अमीर है, सब मिलत है, जौन कहबो तौन। जैसे देखो, ई कुल बेड हुआ, ई सब बहुत बढ़िया बढ़िया बेड है, देखो चमकत खूब है। हाँ, ई कै कै रुपए के बाबू? अब बेडा तो ई कुल अलग अलग लेबो तो तनी महंग पड़ जाई। कुछ पैकेज हमरे यहाँ बनावा है। अच्छा, अच्छा, तो पैकेज में बताई दो बाबू, का का रही? सामानवा मिल जात है। अच्छा। हाँ। तो बताई दो भैया, पैकेजवा मतलब कैसे पैकेजवा में तुका मिल जाई, बेड मिल जाई, सोफा मिल जाई, सिंगारदान मिल जाई, अलमारी मिल जाई, गद्दा मिल जाई, तकिया मिल जाई, फ्रिज मिल जाई, कूलर मिल जाई, कुल सामान मिली है। हाँ, हमरे यहाँ कुल कई मेर के पैकेज है और पैकेजवा में यहाँ सामान है, जस लइ लियो। बाबू, गरीबे वाला पैकेज दिखाओ, जौन कि सबसे ज्यादा, मतलब, अब ई जान लो कि हमरे बहुत कुछ ना है, बस कौनो मेर से बियाह ठान दिया हन, निपटाए दिए है। अब यह देखो, ई है पैकेजवा हमरे यहाँ सबसे कम वाला जौन। अच्छा। 40,000 में है। हाँ। और 40,000 में 30 सामान है। 30 सामान? हाँ, 30 सामान। काव काव रही देखो, बाबू? इनमें बेड मिल जाई, हाँ। कुर्सी मिल जाई, हाँ। मेज मिल जाई, हाँ। अलमारी, हाँ। और पतेली सेटा जो कुल बर्तनवा वर्तनवा वाला होत है, अच्छा। ऊ मिल जाई, हाँ। गद्दा मिल जाई, हाँ। बेडशीट मिल जाई, हाँ। ओ गद्दा और तकिया मिल जाई। अच्छा, मतलब दुई तकिया रही, दुई। अच्छा, अच्छा। हाँ, गैस चूल्हा रही, पाइप रही, लाइटर रही, कद्दूकस, वाटर कूलर, बाथरूम सेट 11 ठो रही, बाल्टी, टब, बैठे वाला, साबुनदानी, कुल ओम्हे रहत है। अच्छा। स्टूल मिल जाई, गिलास मिल जाई, जग मिल जाई, चिमटा मिल जाई, और और बर्तनवा मिली बाबू, बर्तन जैसे दिए बर्तनवा पड़त है। मिली, आओ दिखाई बर्तनवा। अच्छा। तो पहले देखो। हाँ, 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 आओ, बर्तनवा दिखाई दो, दिखाई दो। बहुत नीक नीक बर्तन है। दिखाई दो भैया, दिखाई दो। हाँ, ये देखो, यह कुल तो बियाह में दिया जात है बर्तनवा। देखो, यह कुल तो रहत है, यह ई डब्बा उब्बा कुल रहल है बियाह में यहाँ। हाँ, हो। हाँ। भगोना उगोना बड़का वाला मिल जाए बड़का ना? है, छोट बड़ा कुल मेर का है। नहीं, नहीं, हाँ। सामान तो बाबू पूरा धरियाओ। तब ऐसा है कि ई 40,000 से ऊपर भी कुछ आवत है? हाँ, 40,000 के ऊपर है। अच्छा। हाँ। ऊपर तो अउते होई, तब्बे सेठ जी हमरे आए रहे। सेठ जी तो बड़का वाला लेके आए, बहुत महंगा वाला। अब भाई, लेकिन सेठ आदमी है। सेठ मनई है। सेठ आदमी है, वो भाई, हाँ। मैं महंगे वाला ले आए। देखो, यही हुए 80,000, वो 51,000 वाला एक ठो है। अच्छा, अच्छा। 51,000 वाला। हाँ। देखो, ये 51,000 वाला पैकेज हुआ। अच्छा, ये महंगा का है बाबू? सामनवा कुल वह है, तनिक और गरू हो जात है सामनवा। अच्छा, तनिक नीक हो जात है। नीक हो जात है। हाँ। जैसे नीक तो वह है। हाँ, हाँ, हाँ। लेकिन जैसे कहा नहीं कि जैसे चाय मा चीनी डालत है, मिठावा करत है, हाँ, तो वैसे है भाई। कुल मेरा, जैसे मैं देखो, उमें कुर्सिया प्लास्टिक के रहा, अच्छा। उमें कुर्सिया सोफा वाला हो जात है। हाँ। हाँ, टेबल ओमे प्लास्टिक के रहा, हाँ। भाई, वो गरीब वाला, हाँ, मध्यम रहा, तनिक तो मध्यम आदमी, हाँ, तो वही हिसाब से। जौन है कि लकड़ी के मेज मिल जात है। हाँ। हाँ, ओकरा में अलमारी तनिक और बढ़िया वाला आ जात है में। अच्छा, जैसे बाबू, और हमें गरीबी वाला चाही। और गरीबी चाही। हाँ, जैसे तो और गरीबी में है, एक पैकेज बहुत नीक है। हाँ। सामनवा उहू कुल रही। हाँ। बस ओमे तनी कमजोर हो जाता, बेडा सिंगल बेड हो जाता है। जैसे, अच्छा, हाँ, सिंगल बेड बेडा सिंगल, माने चरफुटिया रही। और कुल में डबल रहत है? कुल में डबल रहत है, में चरफुटिया रही, 4 फुट चौड़ैया रही बस, और कुछ ना। और सामनवा कुल वह है, यूं अलमारी है, गद्दा है, बेडशीट, तकिया, पतेली, T set, dinner set, lemon set, सेवई सेट, चाय छननी, स्टूल, आयरन प्रेस, प्रेसो मिली, कपड़ा प्रेस। मतलब और कोनो सामान खरीदे, बियौतू सामान हमें बाहरे ना जाए के पड़ी। अरे बियौतू तू कहा तो कहूँ ना, जौन बेदिया प कलसवा धरत हो, वहो यही मिली। अच्छा। हाँ, जो तो ऐसा है बाबू ना। बेदिया पहिया, हाँ, हाँ, हाँ। वहो यही मिल जाए। वह देखो कलसवा हो दिखाई। दिखाओ। हाँ। हे, यह देखो, ये जौन फुलवा पितलिया वाला लिया ना कलसवा, यह देखो, यह मिल जाए। ये में पाँच ठो रहत है। देखो, ये कलसा रही, दिया रही, ओकरे में लोटा रही, फिर पान पाता रही, फिर नारियल रही। ठीक है बाबू, लेकिन अब एका बिटिया के मामा कहीं नहीं लावे, तो एका चलो तो ठीक है, लेकिन जौन तुका लेक है, कुल सामान वहीं मिल जाए, कहूँ वाले के नहीं। तो ऐसा है बाबू, 51,000 वाला हमार लिख लियो, और कई रुपया तुमका हम दे दी। देखो, अब जौन है पैकेजवा में है तो कुल जनते हो, हाँ, कुल हाँ। बनाई रखा जात है वही हिसाब से कि आदमी के सस्ता पड़े, हाँ, हाँ। फादिल ना लागे। तो जौन तोहरे हुए तो तू जमा कर दियो, अच्छा, और बाकी जब ले जाओ सामानवा तब दे दियो। ठीक है बाबू, तब लिख डारो अपन। तो और का कई रुपया लाया हो आज तू? 10,000 रुपया लाया। तो 10 है, 10 जमा कर दियो। ठीक। और बाकी और अब जैसे लाद वाद के कैसे जाई बाबू, बहुत टूट जाए रहा है सब। चाचा, तू परेशान ना हो, ओका तो हम घरा पहुँचवाई देबै। अच्छा। हाँ, कहूँ कुछ साधन वाधन तुका नहीं लावे के है। तब तो नीक है भैया। चला आयो। अक्सरुआ मनई हन। हाँ, तो वही कुल नाते तो कुल कमवा करा जात है कि कुल इकट्ठा हो जाए, 20 दुकान ना जाए रहा है दुकान। अब जैसे एक ठो छोट मोट कोनो मोटरसाइकिलियो लिए के रहा। तो मोटरसाइकिलिया चलो, जावेद ऑटो सेल्स हमरे ही हुए वहाँ। हाँ। हाँ, वहीं चलो, अब ले दी, तुरंत कसाई दे, लेके चला जाओ। ई मोटरसाइकिल वाले दुकान हुए? जो रोडो फाइना पेट्रोल टंकी के बगलिया पछवा ब्रिज के लगा, हाँ, हाँ। वही दुकनिया यहाँ हुआ है। हाँ, वही का। तब बे वही के समनवा है ये है बाबू। अच्छा, ठीक है बाबू, तब लिख लो, लिख तो 10,000 जमा कइ दी था। 10,000 जमा और बाकी तहार 41,000 रही। हाँ। अब बस वही दिन आयो, 41,000 दे दियो हम्मे। हाँ। और सामान हम लदाए के सुरक्षित तोहरे घरे पहुँचाए देबे। ठीक है बाबू, ठीक है। परेशान ना हुए। ठीक है, ठीक है। हाँ। तो ठीक है बाबू, अब चलित है ना? हाँ, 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 ठीक है, तो हम रख ली थे मोड़ के। हाँ, नमस्ते, नमस्ते भैया, नमस्ते।